दिलकुशा मा कइउ किस्सा भए और 1857 के जब क्रांति भए, विद्रोह सिपाही के जब कई दिन, तो ओकरे बाद एकर भूमिका बहुत महत्वपूर्ण होइ गई। तो अंग्रेजन का ई लाग कि हम दइ तो दिहे हो नवाब का कि शिकारगाह बनाए लेओ, अपन आवत जात रुका करो, लेकिन उ ठीक नाहीं है। ई बहुत एकदम केंद्र मा है लखनऊ के और यह पे उनके कब्जा होए के चाहिए। तो अंग्रेज पे फिर से कब्जा कइ लिहिन और कब्जा कइ के यहाँ अपन तमाम चीज किहिन, बनाइन और ओका यह पे विद्रोहियन के नजर रही। तो वही जानत रहे कि हैवलॉक जोन है, वह यहीं रहत और हैवलॉक पे हमला करे के कोशिश करत रहे वह, लेकिन तबले हैवलॉक रहे, बीमार भए, मर यहीं गए, लेकिन वह कोनो गोलाबारी में नाहीं मरे, वह पेचिस होइ गए रही उन्हें और वही पेचिस के वह बीमारी से उठिन नाहीं पाए, खत्म होइ गए।